आप सब बहनों नमस्ते। और ठीक ठाक है ना? घरो बढ़िया है? और सब बढ़िया है ना? चलते आप सबका ना भाग्य माता के कथा, एक ठी कहानी सुनावे। आप सब भाग्य माता के सुने तो बहुत है, लेकिन अब फिर से सुन ले भाग्य माता की कथा। तो भाग्य माता की कहानी, भाग्य माता बैठे भाग्य लिखत रहैं, बैठे लिखत रहैं भाग। तो बिटियो आई, कही, "अम्मा, का लिखती है, का करती है?" कही, "चला, चला, कुछ नहीं लिखत।" कही, "नहीं, बतावा, का लिखत है?" कही, "भाग रेखा लिखत है।" कही, "से भाग बतावा।" कही, "चलो, तू अपन काम देखा।" चिड़चिड़ा के बिटियो गई, अपने काम में लाग गई। फिर घूम के आई, फिर कहती हैं, "बतावा, भाग का होत है, का बतावा, हमहू के भाग कैसे?" कही, "भाग जौन बनत उहे भाग हम लिखत ही।" कही, "नहीं, बताओ हमरो भाग।" फिर कही, "चला बताओ, तोका बाद में बताओ।" फिर आई तो कहती हैं, "बताओ भाग।" कही, "महतारी तो है ये, हमार मम्मी है ही, हमार तो भाग अच्छी लिखी है, हमार तो भाग किस्मत अच्छी खुल जाए, जहाँ जाओ घर बार बढ़िया मिले, माँ तो है ये, हमार भाग अच्छी लिखत हुई हैं।" तो फिर दोबारा आई तो कहती हैं, "हम बताओ, बताओ भाग।" कही, "ऐसा है, तो जो 18 साल के होइ जाबू तो तोहार भाग बताओ।" तो भाई चली गई, फिर ऐसे फिर काम में लाग गई। फिर जो कुछ दिन बीता, 18 साल के होइ गई। कही, "अब 18 साल के होइ गए, अब हमें बताओ कौन भाग रेखा, बताओ भाग।" कही, "ऐसा है, तोरे भाग में का लिखा है, तोरे जौन पुत्र पैदा होए ना, वही के साथे तोहार शादी होइ जाए।" अब ये तो भाई बहुत दुखी होइ गई, ऐसे भी भाग में लिखा है। तो भाई ऐसे ऐसे दुखी होइ के भाग के चली गई, एक जंगल में बैठ गई। कही, "ना हम शादी करब, ना मनुष्य के मुँह देखब, तो हमरे कैसे लड़का होए, ऐसे हम बच जाबे।" तो भाई जंगल में चली गई, रहत रहत फिर एक ठी कुटिया बनाए ली, वही कुटिया में रहे लागी अपन। न तो केहू मनुष्य के मुँह देखे, शकल देखे, न केहू का, अपन कुटिया में परी रहे। एक जने साधु आवत रहे, बहुत पियासा रहे, पियास के मारा तड़पत रहे, पियास के मारा तड़पत रहे, तो आयन पानी के ताई देखेन कुटिया, वही कुटिया के आके खड़ा होइ गयन। तो कहेन कि बेटा, कोई होए तो पानी हमका पिया दे, बहुत पियास लागी है। तो कुटिया से बोलत यहाँ कि आप आँख बंद कइ ले तो हम घड़ा रख दे, पानी पी लेइहैं। तो साधु भाई आँख बंद कइ लेहन, वो घड़ा रख दिही, तो पानी पी लेहन। पानी पी के वो साधु इतना विद्वान रहे, फिर आशीर्वाद बहुत देहन उनका, कहेन, "बहुत सुखी रहबू, घर बार बढ़िया रहे, आपके पुत्र पैदा होए।" इतना कह के चला गएन भाई, कह के चला गएन तो उनके फिर सही गर्भ होइ गया। अब गर्भ होइ गया, फिर ऐसे ऐसे बीत गया 9 महीना। 9 महीना उनके पुत्र का जब पैदा भा, पुत्र के जन्म भा, तब बड़ी संकट चिंता में पड़ गई, अब का करी, हमका जौन भाग में लिखा रहा पुत्र के साथे शादी होए, अब कैसे करी? तो का किही, साड़ी फाड़ लिही, साड़ी फाड़ के वही में लपेट के कुछ दूर ले गई, जंगल में फेंक दे, जंगल में धै आई, वहीं धै के चली आई कि न रहे बाँस न बाजे बाँसुरी, रहे तो हमार शादी लिखी बा तो कैसे होए? अब एका ले जाई दूर, कुछ दूर छोड़ आई, छोड़ के आई भाई। तो एक ठी कुम्हारिन जात रहे दुई परानी, जात जात कुम्हार देखे लड़का परा, अब इधर उधर लखत हैं, केहू देखात नहीं, पता नहीं के के लड़का, तो ओका उठाएन, उठाए के लेके चला गएन। उनके लड़का बच्चा तो नहीं, नहीं भाई, पालन पोलन बड़वार करन, तो स्कूल जाए लायक भा, तो कॉलेज में कह देहन। अब ओहमन उनके दोस्त मिल गए राजा के लड़का। अब राजा के लड़का के उनके दोस्ती होइ गए, आवे जाए लागन। तो एक दिन राजा अपने घरे लेके आयन भाई राजा के लड़का। राजा देखेन खुश होइ गएन भाई, उनके हियाँ आउब जाब शुरू कर देहन। जो बड़ा होइ गएन तो सोचे कि लड़का रख ले, हमार देखभाल करे, मेरे घोड़ा ओड़ा के चरो के देखभाल करे। तो ऐसे ऐसे भा त राजा के बड़ा होइ गएन। तो फिर ओका घोड़ा लेके राजा के निकलेन भाई, जंगल में गएन चराव करके, घूमत खटपट खटपट जंगल पहुँच गएन। तो देखत यहाँ अपनी कुटिया से निकल के देखी कि कहाँ से आवाज एक आवत है। देखी तो अच्छा से राजा आवत रहे, राजा के घोड़ा लेहे, राजा के घोड़ा लेहे आवत रहे। कहे तो मनु बहुत अच्छा है, बहुत सुंदर है। अब ओका देख के लोभ गई कि बहुत अच्छा है तो बहुत सुंदर है। अब वो आइन भाई देख गए लड़कऊ, देखेन कि ई तो बहुत सुंदर है, बहुत अच्छी है, उन्हों को पसंद आइ गए। अब दू जने के प्यार होइ गयो भाई, दू जने मिले जुले लागन, प्यार होइ गया। फिर घरे बताएन भाई जाए के, तो महतारी बाप से, तो महतारी बाप ऐसे करेन कि शादी के तैयारी करे लागेन भाई। उनके साथे लड़कऊ के शादी कइ देहन। अब शादी होइ गई उनके, रहे लागे उनके साथे। तो एक दिन मुस्कियात ऐसे बोली कि अच्छा बतावा, आपकी उम्र कितनी है? कहेन, पता नहीं, हम उम्र नहीं पता, नहीं जाने थे। कहेन, ऐसा है, कल अपने मम्मी पापा से पूछ के आया। तो भाई कल दूसरे दिन गएन, महतारी से पूछेन कि हमार उम्र कितनी है? कहेन, का करबे उम्र जाने के? कहे, "नहीं बतावत उमर, हमका बतावा कैसे अहै, हमसे पूछत है कि उमर कितनी अहै, तो का बताई?" तो फिर गई भाई पतोहियो को लगे बतावत यहाँ कि ऐसा है, इनके उमर हमका नहीं न पता, इनके पैदाइश का हम नहीं जाने थे। ऐसे हम एक जगह जात रहे, तो लड़का परा रहा, साड़ी में लपेटा परा रहा, तो ओका हम पाई गए, तो आए के लाए के हम पाले पोसे, सेवा करे। ऐसे इनके उमर हम बताए नहीं सकित, इतना बताई थे कि हम से पाले सब कुछ है, पैदाइश नहीं बता सकित, कै साल कितना दिन के यहाँ। इहे बात या तो भाई सोची देख ली, अब तो पहचान जान गई भाई। अब जान गई, उनको बड़ा दुख भो, बड़ी चिंता में परी कि तो हमारे लड़का हैं, जौन भाग्य रेखा लिखी, भागे जितने भागे उतने भाग हमका पछुआइस, हमरे भाग में जौन लिखा, भागे है, भागे तबो न बचे, तबो साथी पुत्र के साथे हमरे होई गए, अब का करी? ऐसे भागत भागत चली गई। कोहारे के आवा ऐसे सुलगत रहा भाई, बरत रहा कोहारे के आवा, तो ही कोहारे के आवा में चली गई, वही में जर बर गई। जर बज गई, उनके अपन जान बचाए लिही। ये भाग रेखा आटे, भाग वही भाग बनो दे, जौन भाग में लिखा है, उतना भाग में होए, चाहे जहाँ भागा, चाहे छाड़ा, चाहे जहाँ रहा, जितना भाग में लिखा रहे, भाग वही बनावत ही, वही बिगाड़े। भाग में जितना लिखा है, केहू के मान के नहीं ना। भाग माता की जय। अगले वीडियो में कल फिर मिलो।